अरे चाचा, कमला पसंद है? हाँ भैया। तो बियाह कइ लियो। अरे हम ऊ कमला पसंद के बात नाई करित है, जवन खावा जात है कमला पसंद, हम ओकर बात करित है। अच्छा अच्छा, अभी बताओ, क्रीम है? हाँ है, 5 वाला फेयरम लवली। अरे तो लगावा करो यार, हम आइत है तो तुहें देख के डेराई जाइत है। बड़े अजीब आदमी हो यार। ई बताओ, सूजी है? हाँ है तो, केतना चाही? अरे नाही चाही नाही, हम खाली पूछत रहेन, हम्मे सुन के बड़ी खुशी हुअत है कि चलो हमरे नाई सूजी है, औरो केहू के सूजी है। अरे हम खाए वाला सूजी के बात करित है यार। अच्छा ई बताओ, डिटॉल साबुन है? हाँ है, कई ठो दे दी? वही से हाथ धोए के हम्मे एक ठो टाफी दे दियो। बहुत बड़े सांघर मड़ई हो यार। अच्छा चाचा, अबकी जवन चाही हम्मे ना, उहे बताइत है यार, गुस्सायो ना। हम्मे एक ठो साबुन दे दियो ना, ऐसन साबुन दियो ना कि जवन घिसे ना। और दूसर चीज, हमार चेहरवा देखा तो करिया है, तो ऐसन साबुन दियो थोड़े गोरहर होइ जाई। तू साबुन ना लियो बेटवा, तू ले लियो एक ठो ईंटा, और वही से रगड़ रगड़ नहाओ। ऊ तोहार घिसबो नाई करी और तोहरे चेहरवा पर हियाँ लाली आई जाई, बढ़िया खूबसूरत लागे लगबो। तू हमसे उड़त हौ? अरे हम वही मेर दुकानदार होई ना कि जिलेबी बेचित है तो कहित है, "आलू ले लो, आलू ले लो, आलू ले लो।" ई का है? कहबे जिलेबी ले लो, जिलेबी ले लो, जिलेबी ले लो, तो मक्खी ना आई जइहैं? और तू आए हो हमही का चूतिया बनावे। एक दिना स्टेट बैंक के मैनेजर आए, कहिन शुद्ध प्लस दे दियो, हम कहेन अभी लंच चल रहा है। हम यही मेर के दुकानदार होई और तू आए हो हमही का पाठ पढ़ावे। चली भैया, ई लागत है हमहू से बड़ा कमीना है। यह देखो दहिजरू के पुतऊ, थरिया भर खाई लीहैं, ओकरे बाद दिन भर यहर वहर डुडू डुडू करिहैं। भैंसिन के एतना चीलर परा है, ई नहीं कि दहिजरू के पुतऊ एका कुल छोड़ाई दिए। मम्मी हो, एक बात बताई, आज हमें पता चल गा है कि आपन भैंसिया दूध काहे नाई दिया थी। काहे नाई दिया थी दहिजरा के पुतवा? केउ नाई पता लगाई पाई कि आपन भैंस काहे नाई दूध दिया थी, लेकिन हम पता लगाई लई गयान। देखो दहिजरा के पुतवा, गोल गोल ना घुमाओ, बताओ रे कि काहे नाई दियत ही। मम्मी, सुखे काका भैंसिया 3 बजे दुहि लई जात हैं, एक नाते भैंसिया दुधवा नाई दियत ही। अरे मोरी मैया हो, वह जब रतिये महिया दुहि लई जात हैं तो सबेरवा कहाँ से दूध निकरे? वाह रे हमार कल्लू, बहुत होशियार हो भैया तू। मने हम्मे सुखे इतना दिन से बेवकूफ बनाई दीन, तो तोका थोड़ी ना बनाई पइहैं। अरे तो मम्मी, हमरे पास जवन अकिल और दिमाग है, उ बादाम खाई के थोड़ी न भय है, तोहार चप्पल खाई के भय है। हमसे केउ टक्कर न लई पइहैं। मम्मी, जाइत है सोवे, भूख बड़ी जोर के लाग है, खनवा लइके आवो। कहाँ सोइबो? अरे ससुराल वाले सोफा दीन है तो सोफा पर सोइब, और कहाँ? सोफा सोवे खरती नाई हुअत है, बैठे खरती हुअत है। चप्पलवो तो मारे खरती नाई हुअत है, पहिरे खरती हुअत है। तब काहे मारे लागत है? चप्पल है चप्पल, चप्पल है चप्पल, चप्पल है चप्पल। ज्यादा ज्ञान ना बांटो, लइके आओ, भूख बहुत तेज लाग है। तोहरे बोल बचन पर बचन से पेट नाई भरी। साला इतना बड़ा होई गयन है, इज्जत नाम के कौनो चीजे नाई है। मने 10 के पेपर होत रहा, हमसे पूछिन, "बेटवा पेपर कैसन रहा?" हम कहन, "मम्मी पतला पतला रहा, चार पन्ना के।" तब्बो लागिन मारे, "ले चप्पल है चप्पल, ले चप्पल है चप्पल, ले चप्पल है चप्पल।" और वही इम्तिहानवे के दौरान हमरे कमरा में आइन, कहिन, "बेटवा काव करत हो?" हम कहन, "पढ़ित है मम्मी।" कहिन, "वाह रे हमार राजा बेटा, बहुत नीक करत हो।" कहिन, "काव पढ़त हो बेटा?" हम कहन, "तोहरे हुए वाले बहू के मैसेज।" अब वहू खरती, "ले चप्पल है चप्पल, ले चप्पल है चप्पल, ले चप्पल है चप्पल।" तो हमहू उनसे कम नाई हन। हम कहन, "मम्मी एक गिलास पानी दे दियो।" तो कहाथिन, "उठ के ले लियो, हम इतनी सत्यार नाई हन।" हम फिरू कहन कि "मम्मी पानी दे दियो हम्मे।" तो कहिन ई कि "चुप मार के बैठा रहो, नाई तो आइब तो फिर चप्पल है चप्पल परी।" तो हम कहन, "ऐसा है मम्मी, जब आयु चप्पल है चप्पल मारे तो वैसे एक गिलास पनियो लिहे आयु।" स्वामी जी, क्या हुआ, काहे इतने गुस्से में हैं? कुछु नहीं देवी जी, आवत रहन रहिया मा, एक मिला सार चिल्लाए चिल्लाए बेचे, "300 के लियो जिंदगी भर बैठ के खाओ, 300 के लियो जिंदगी भर बैठ के खाओ।" और जब लगे गएन तो लाग गुस्सा हमरे, लागेन मारे सारे कहिया। ई का है स्वामी? मने सार कुर्सी बेचत रहा हो, हम तो खुश होइ गएन कि 300 के लेबे, कुछ करे ना धरे के रही, जिंदगी भर बैठ के खावा जाई। हुआँ जब गएन तो सार कुर्सी बेचत रहा, लाग गुस्सा, लागेन मारे। तोहार तो आदत है कि कहूँ तू मारियो जात हो ना तो कहत हो कि लागेन मारे। अरे फूलमती, तू कब आयु? अबहीं की है, उतई तो हैं दीदी जीजा, अबहीं की है छोड़ के जाते हैं। अच्छा ठीक है, आओ बैठो, लेकिन जीजा काहे नहीं आए? अरे फूलमती, तू अबहीं तक कहाँ मती रह्यू दादा, हम्मे नाई मिल्यू। मेरा साढ़ू मेरे साथ गेम खेल गया साला, रसगुल्ला होते हुए मुझे दही बड़ा थमा दिया। दीदी नाई जानियो, अउते जीजा, लेकिन कान केकरे ऊपर बहुत जोर गुस्सान रहे, बहु गरियावे, हम कहेन ना अगर कहूँ गलती से जो आइ जाते ना, तो जवन मार मारित कि 15 दिन बैठे का तरसते। हम जानित है, हमहीं गरियावत रहा होई सांघर सार। तुम तो पता नहीं क्यों उनके पीछे पड़े रहते हो। का हम ओकरे पीछे पड़ा हन, ऊ ससुर बाकड़ बिल्ला घत। फिर गरियायो हमरे जीजा का? नाही, एक ठो थरिया सजाए लाओ, अगरबत्ती सुलगाए लाओ, यही फोटो धई दियो, सारे का आरती उतारी। तुमसे तो बात करना ही बेकार है। मैं चाय पानी की व्यवस्था कर रही हूँ फूलमती। अरे साली जी, आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नाई भई? नहीं नहीं, कोई परेशानी नहीं हुई, हमारे जीजा जी साथ में थे ना। ओकर तो सारे का इहे काम है। अरे लेकिन सदिया बिहवा भई, तुहें तो हम देखबे नाई किहन दादा, कहाँ रह्यू तू? मेरी अभी शादी नहीं हुई है। अरे हम तोहरे दीदी के सदिया के बात करित है, अपने सदिया के बात करित है, कहाँ रह्यू तू, देखाई नाई परिउ रहा। मेरा पेपर चल रहा था, इसलिए मैं नहीं आ पाई थी। बहुत बड़ी गलती होइ गई जीवन में। रसगुल्ला होते हुए दही बड़ा गटई में बांध उठा। अब साली जी आई है ना, तो 10-20 दिन, महीना, 2 महीना, 4 महीना तो रहबे करो। इतना टाइम नहीं है मेरे पास, मुझे फिर जाना है पढ़ने। अरे कुछ नहीं, पढ़ोगे लिखोगे तो होंगे खराब, घूमोगे टहलोगे बनोगे नवाब जैसे हम। हाँ, लेकिन मेरी पढ़ाई अभी पूरी नहीं हुई है। अरे हम तुहें पढ़ाई देब हो, जवन जवन कहबू तवन तवन तुहें पढ़ाई देब यार। तुहें देख के एक ठो गाना याद आवत है, कहो तो गाई? वैसे गाना मुझे पसंद नहीं है, मत गाइए। हाँ तो सुनो, ऊपर पहाड़ नीचे खाई, गोरी हो तोहर गजबे डिजाइन हो। हम तब्बो सुनाइब। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। यही मेर ना गाओ जीजा, नाई पुलिस वाले उठाए लइ जइहैं। हाँ? ई का है फूलमती? ऐसा ही तो उनके पास सीआईडी कुत्तन के कमी है, तुहें पकड़ लइ जइहैं। हुए चाहे जवन फूलमती, तुहें भगवान बड़ी फुर्सत से अपने हाथन से बनाइन है। अउ तोहरेन का ठेका दई के बनवाइन है मजूरी पहिया। अरे एक ठो तू हो एकदम नेचुरल ब्यूटी, देख के मन प्रसन्न होइ जाए। अउ एक ठो तोहार दीदी 2.5-2.5 किलो मेकअप करत ही, ओकरे बादो चुरैल लागत ही। जब बियाह भय तो बड़ा खुश रहेन हम, विदाई भय हमार, घरे आयन, रात भर सोयन, खूब मजा आए। सबेरे देखन मुँह धोए के उठी रहिन दीदी तोहरे, डेराई गएन हम तो। ई का है? अरे मेकअपवा छूट गए रहे ना, तो जैसे चुरैल लागे। लियो फूलमती, पानी पियो, चाय पियो। हाँ तो जीजा, काव कहत रहे हो कि दीदी 2.5-2.5 किलो मेकअप करे के बाद चुरैल लागत ही? अरे नाही फूलमती, यनकै बात हम नहीं करत रहन। अरे गौवा महिया ढकेलू का पतोहिया, वकर हम बात करत रहन। सबके घर मा तू झांकत हो, केकर पतोह कैसन ही, अउ आरोप गांव वालेन पर लगइबो कि सब गांव वाले तोहरे घर मा झकना झांकत हैं। पहिले नाई झांकत रहे, जब से तू आयु है, रिलिया बनावत ही, होठ ललिया लगाई के, कमरिया मटकाई के, जब से ससुरे झांके लागे हैं। नाई तो केकर मजाल कि कल्लू के घर के तरफ केहू आंख उठाई के देख लिए। तो झुकाई के देख लिया करिहैं ना। हाँ? देखो साली जी, हमरे घरे आयु है तो तोहरे सेफ्टी के जिम्मेदारी हमार है। गांव गढ़ी मा घूमे न जायु, नहीं साढ़ू सार मार डारी हम्मे। अब अगर जाबो किहो तो हम्मे साथे लइके जायो। काहे से हमरे गांव में सुखे, ढेलई, किशोरी इतना खतरनाक खतरनाक नाग हैं, ससुरे कि डस लिए तो लहर न दिए। मैं सांपों से नहीं डरती हूँ। अरे वो सांप नाई हुए, सपेरा हुए सारे, बीन बजाई के नागिन का अपने कब्जा मा करत हैं। तुम अपनी तरह सबको सोचते हो। ऐसन है, ज्यादा ज्ञानी ना बनो। कहूँ जो कौनो बात होई गई ना, तो साढ़ू सांढर का सारी कहाँ से डाल दिया हम।